अरे मोरी माई रे माई, ललका जिज्जी तो उपरी उपरी पाथी डारती हैं। ओ ये ललका जिज्जी, बड़े सबेरे सइती गोबर ओबर पाथी डारती हो। हाँ बहिनी, सइती तू गोबर ओबर पथती नाय रहू है, फेंक देत रहू कुल घूरे मा। कैसा ललका जिज्जी, अब तीनों जुनिया गोबरा पाथा थिउ। सइती देखा थई कि सुबेरे लइ जाके पाथा थिउ, संझो लइ जाके पाथा थिउ। का बात बा ललका जिज्जी? अरे दखिनाही, तोहे नाय पता बा का? सिलेंडर से केतनी परेशानी होइ गवा, सुनिउ नाय? सिलेंडर ओलेंडर नाय मिलत बा बहिनी। जहाँ मिलत बा दखिनाही, दादा का मुअल, एक एक जने बहिनी 5-5 हजार रुपया का एक एक सिलेंडर दियत हैं। ए हमरी माई रे माई, मनई 1000 जुहाइन नाय पावत रहा, अब 5000 कहाँ से जुहाई के सिलेंडर खरीदे? सइती दखिनाही इतनी लूट मची बाटे कि जान ला कि 10-10 हजार दिए के तैयार हैं एक एक जने। अब भगा तू ललका जिज्जी, इतना महंग गैस के भरवाए पाए भैया? अब जकरा लगे ललका जिज्जी नंबर 2 के पैसा होए और ना ये धंधा बिजनेस वाला होए, उहे ले पाए दादा सिलेंडर उलेंडर। अब हमरे तोहरे इतनी रुपया कहाँ से जुहाए दादा? पता दखिनाही, यही के मारा हम अपने गोरुन के एक्को चुटकी गोबर एहर बहर नाय होई देइत। से गोबर करे बहिनी, तुरंत उठाए के हम तसला में धई लेबे। ते जान ले दखिनाही कि एक झउआ गोबर सबेरे लाए के पाथी थी और एक झउआ गोबर संझा की। तब तो ललका जिज्जी तहार चानिन बाटे, बढ़िया आपन लकड़ी कंडी बार बार चूल्हा खाप बनाई लेबू। अब बहिनी हमरे सब के कवन गति होए, वही सिलेंडरे के भरोसा। अब आग लागे जाए, गर्मी के मौसम आई गए बाटे। आँची के आगे तो बैठे के नाही हिम्मत कहते। मैं तक गोरू बछरू हइये ना है ललका जिज्जी। का भई दखिनाही, तोरा तो थी भैंस रही, एक पड़िया रही छोट के। ललका जिज्जी भैंसिया तो रहबे किन, लेकिन भैंसिया के बाने ताई हमरे जगहिये नाय रही कहूँ। कहूँ बहिनी जगह नाय रहा कि बानी छोरी, वो जौन परतिया रहा बहिनी, पड़ाइन के वहीं बान्हत छोड़त रहे। बहिनी पड़ाइन रोज ताना साना मारा थी, हम कहे छोड़ा हटावा, जीव का जंजाल, चले बहुत आई कौआ रो रो करे बहिनी रोज। का किहे दखिनाही आपन भैंसिया वैंसिया? अरे नहीं हवा पठे दियो का दखिनाही? नंदी वंदी तना ले गई कहा? ए भागा ललका जिज्जी, हमरे नैहरे वैसे मारे के गाय गोरू गन्हात है, का करे नैहरे पठाउब? हमरे नैहरे वैसे पाँच पाँच छह छह भैंस आई, महन्ना कुल पड़िया, पड़ई, आय, बछवा कुल हैं। अहिनी का होई गे तहार भैंसिया? कहूँ नंदिया तना पठाई दियो? ते नाही ललका जिज्जी, हम छोड़ दिहन छुट्टा हुआ का। छुट्टा जा बहिनी, तुहू गजब पगलानी। का करी ललका जिज्जी, रोज हमरे किच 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 होती रही। ना के कोयर डाले जाए, ना के भूसा डाले जाए, ना के हरेरा वरेरा लावे जाए। रोज कच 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 कच, रोज कच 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 कच। हमरे जीव का सब लाग रहा है। हम कहें छोड़ा हटावा, जाए तो भैंस फैंस। खवैया क्यों ना, खवैया सब। अरे जिज्जी, अपने जीव का पाइन दान। जा बहिनी, गजब की हो तू तो। काहे बहिनी छुट्टा छोड़ दिहु? अब बहिनी तोरे इतना भार रहा तो हमका दे दिए हुआ तू। देखा तो शायद कौन परेशानी चलता बा। ए बहिनी चौवा चाहन नाई ना, देखा तो सड़की सड़की खेते खेते परती परती माई गोबर बीन बीन पाथत बा। अरे हो तू बहिनी हमें ना अपन जिया खिया ये कंडी वंडी बटोरी ले के पाथ के महन्ना। एक मारा कहा थे बहिनी, आपन परवहन यहाँ वहाँ नाई करे के चाही। अरे ललका जिज्जी, हम खुदे पछतात हई, अपन भैंस छोड़ के, होते कम से कम हम गोबर वोबर पाथ के कंडी बटोरी ले आइत। हाँ, ललका जिज्जी, अब सिलेंडर का भरोसा ही नाई ना, तब कंडिये जान ला एक जी आए रहे। हाँ, तो दखिनाही ना सही, तू हाँक दियो अपन भैंसिया वैंसिया। और आज कम से कम बहिनी, यही जूनी वही जूनी मिला चार झउआ गोबर तो हो ही जाते। हाथ लेते तो तहूँ दो तीन फीट और तैयार कर लेते बरसिया ले। हाँ, करी ललका जिज्जी, रोज हमरे कच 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 होत है, एक मार हमका हटाई दे। बहिनी, हमरे कल्लू के पापा मरे उड़े छाए हैं। अब सोचत हई बहिनी, होत भैंसी वैंसी तब अपन गोबर ओबर पाथ के बटोर लेत कंडी ऊपरी। हाँ बहिनी, हम कैसे मांगबे करबे अब? कैसे मांगबू बहिनी? जे पाथे अपने ताई पाथे तो तुमका ताई। अरे ललकी, कंडी पाथे आ रहे का? हाँ जीजी, ये ऊपर ये तो पाथत हैं। सुनत हई जीजी, सिलेंडर उलेंडर महंग होई गवा, अकाल पड़ गवा, मिलते ही नाई ना गैस वैस। ए छोटकी, कुछ पूछ जिन, जब से सुने हई हमार तो चुरकिए सोटा होई गे बाटे। अब बहिनी, हम तो सुनत हई कि 4-4 5-5 हजार के एक सिलेंडर दई दिया के पूतई दिया था। ए जीजी, सही सुने हऊ, हैया काटे लूट में लूट मचाए हैं। इतना महंग सिलेंडर 5000। जीजी, वो उतना पैसा दे सिलेंडर नाई मिलता बा। बहिनी भागा, इतना महंग कबो सिलेंडर भा रहा? ए ललकी, हम तो आज अपने झिनकू के बप्पा का 3 बजे बहिनी भेज दिहन है लाइन लगावे खातिर। कहीं जा लाइन लगा के सिलेंडर भरा के लेके आवा, नाई मिले उले ना। का भा जीजी, बड़कऊ भराए सिलेंडर आ? का बहिनी, का कही हम, अरे बिना दतुइन बिना कुल्ला वैसे बहिनी सारा दिन भूखा पियासा वहीं परा रहे, लाइन लगाए आग लागे जाए। बहिनी लौटे राती मा, वो सिलेंडर नाई भरी के बहिनी खाली लइके। तो बहिनी 1800 लइके भेजे रहन, तब्बो नाई गैस मिली। अरे मोरी मैया, अब का होए जीजी? सिलेंडरवे न मिले तो खनवा कैसे बने सबके? अब बताई बहिनी, तोरे सबके तो गोरू बछरू है, कंडी उपरी पाथ लेबू, ओसे काम चलाई लेबू। हमरे तो बहिनी गोरुआ बछरू एक्कौ ना है कि हम उपरी उपरी पाथ के इकट्ठा कइ लेई। हाँ जिज्जी, एक भैंसिया रही तो तोरे पर यहाँ गोबर ओबर पाथती रहू। हाँ जिज्जी, हमहू देखे ना, कहियो कहियो तू गोबरा पाथत रहू, कहियो कहियो तोहार देवरनिया पाथती रही। का क्यों भैंसिया जिज्जी? अरे ये छोटकी मझली, वही भैंसी ताई रोज हमरे बहिनी कचर बम होत रहा, हम हटवाई देहन। बेच देहन बहिनी। वही बड़ा भतीज, तो काजल लगौनी एक ठे भैंस दिया रही हमार भौजी। एक साल खवाए, तो भैंस हमार बहिनी गाभिन होई के दीस बच्चा। अब बहिनी वही दूध ताई, दही ताई रोज हमरे कचरवा हुए, रोज कचरवा हुए। तो बहिनी कोयरे के डारे जाए, ना के भूसा के डारे जाए, ना के पानी पियावे जाए, ना के चरावे जाए, और दूध दही ताई रोज करकच, रोज करकच। अब ताई बहिनी कहाँ रहे के नैहरे के हुए, नहीं अपन खवावे, नहीं जा हरियर सरियर काट के लेके आवे। तेरे से लाग बहिनी हम बेच देहन। नहीं ये कौनो जबरदस्ती हुआ जिज्जी, दूध माता खाए ताई ना के पतियाई करत रहा, और कोई भूसा करे ताई पतियाई। बहिनी कुछ पूछा जिन, दूध माठा पाई जाए तो कितना पावे, कितना भरी लिए। कटोरा सबका दही चाहत रहा, ठक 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 का गाढ़े गाढ़। विश्वास ना पाए तो ये लड़की दखिनाही, 20 लीटर का डब्बा में घिउ बटोर के धरे रहे ना। जाए अब देखा तो मुश्किल से 2-4 किलो घिउ होए वहमा। तब है चोराए चोराए, एक एक पौआ, एक एक पौआ, दाली मा, सब्जी मा, परेठा मा, जौने में पावे वही में डाई डाई खाई डालत गए सब। अब बहिनी बोली तो करकच हुए घर मा। वही जन के मारा हम भैंसिया बेच दें, हम कहें चला अब खा जा दूध माठा खूब। लेकिन जीजी अब नुकसान मत तोरे हुआ तबा। अब बतावा गैस सिलेंडर इतना महंग होइ गया, ऊपर ई कंडी मनई ना रहे तो कैसे खाना पीना बनाऊ? भाई तो छोटकी मझली, ये सोच सोच तो हमार चकौती न गोल होइ गया बा, चुरकिया सोटा होइ गया। सब तो बहिनी फुर्सत पाई गई है कि गैस सिलेंडर ना, ना, ना हम ना बनाऊ खाना पीना। ऐसे गोरू ना है कि गोबर गोबर पाथ के बहिनी मुंह परी परी बटवा ले। साथ लड़की रखी नहीं, कुल मनई योगी मोदी का दियन हुआ है। मनई सब की जाती सिलेंडर इतना महंगान बा, बहिनी नाई मिलता बा। अरे नाही जीजी, ई जौन गैस वैस बाटे, गैस, पेट्रोल, डीजल, माटी के तेल, अरे जीजी, कुल विदेश से आत, विदेश से। हाँ जी, दखिनाही सही कहत बाटे, विदेश से कुल आवत है। और जीजी जानबे करत हऊ, विदेश में से लड़ाई छिड़ी बा। अरे जीजी, हुआं के जितना बिल्डिंग उल्डिंग है, कुल भक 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 गिरती है जीजी, जौन जौन बम दहिजरा के पूते दागत हैं। हाहाकार मच गवा, हाहाकार मच गवा जीजी हुआं कुल। इतना जोर जीजी लड़ाई होत बा, इतना जोर लड़ाई होत बा कि का बताई। हाँ, पूरा ये छोटकी। हाँ जीजी, जीजी वही तुम्हारा गैसिया महंगाई के बात है। अब विदेश से आई ना पावत बा लड़ाई के मारा। मोरे दादा रे दादा, एकरे मतलब बहिनी जब तक लड़ाई खत्म न होए तब तक गैसियो न मिले। अब से मिलबे करे जीजी, जब हुआं लड़ाई मची बात है। बता बड़ी गति हो जाए जीजी, का करबे करी। यही ठंडी में भले हम चूल्हा उल्हा बाल लेते हैं, मुला बहिनी गर्मी में तो चूल्हा के नजदीके ना जाए की हिम्मत कहत। तैसे तो हमरो बलल का जीजी, जब ले गर्मी रहा तो 5-6 महीना, तब ले जान हम चूल्हा के निचकारे ना जाए थे। कहीं इमरजेंसी में जब हम बनाई ले थे चूल्हा पे, तो बहिनी वो अनहरी, वो अनहरी की का बताई। लेकिन अब कैसे बनाउबे दखिनाही, जब गैसिया न भर जाए तो? उहे तो ललका जीजी बड़ा टेंशन होई गवा बा हमरे। अरे बहिनी, हम तो सुने हई, ये एक आध महीना बहिनी जेका भरवाउबा भरवाई ले, ना बहिनी गैसिये न मिले। जीजी जब ऐसे रह जाए तब तो लागत बा गैसिये खत्म होई जाए दुनिया से। जीजी हमरे तो दुई सिलेंडर बा, सोचत हई भरवा के धई लेई, और एकदम हमार पूरी गर्मी पार होई जाए। जीजी हमरो दुई सिलेंडर बा, हमरो कौनो खान जुगाड़ लगाई के भरवाई लेबे, और जौन चूल्हा खाना ना बनवे के पड़े गर्मी भर। तब तो बहिनी हमरो दुई सिलेंडर बा, हमहू भरवाई धई लेई का? लेकिन जीजी कहत यहो कि बड़काऊ गा रहे सिलेंडर लेके, पूरा दिन बीत गा और नाई भर गया, तो अपने सब तो कैसे भर जाए? बहिनी वो मनसेधू हुए, मनसेधू चाहे जहाँ चला जाए, सही से बहिनी काम ना हुए। मुला लेडीज के पहिला खाना मिलत है हर चीज में, चाहे जहाँ चली जा। अब टिकट न मिलत रहे, पहले लाइन में लागी जा, देखा पहले मेहरारू के मिले। सब चला जाए, देखा कैसे नाई मिलत सिलेंडर। तो सोच रही लड़की दखिनाही कि चल भिनौखा अपने सब बहिरिया आ जाए सिलेंडर ले ले, अब भरवाए के लाग धई लीन जाए। और जब ना भरी है ना, तो जैसे नलकवा के पनिया गिरा था टोटिया खोल दा, वैसे गैस की टोटी खोल के अपने भर लिया खोल सिलेंडर। ठीक कहा था जीजी, बैठे काम ना चले अब। जब ले अपने सब ना आगू आवे, तब तक ताला सिलेंडर मिले ना। बहिनी, हम तो एक ठी खलिए धरे हई, एक ठी बहिनी अब्बे तब्बे भय बता, आज खत्म हो जाए चाहे बिहान। तब्बे का तू बहिनी बिना खाए हमार तो चले वाला ना एक दिन। जीजी, हमरा जो ये एक ठी भिटौर बा, ये इतना बाटे जीजी, अब कई दिन चलबे करे। ऐसे ना भराए पाओ जीजी, तो हमरे तो बड़ी दिक्कत ही हो जाए। लड़की रखी नाही, चल तने खाना पीना बना ले जे, और तंची सही करे बनाए, बासी बच जाए, और वो बासी खाए ले को सवेरे, और खाए खाए बहिरी आ जाए को सिलेंडर ले ले। तो जाए एजेंसी में देखी कैसे भगवती काटे ना भरते। अगर हमार सबका गैस ना भर जाए ना, तो केहू गैस भरा ही न देव, जान लेई है। तब से बहिनी योगी जी मोदी जी यहाँ हैं, तब से तो महंगाई छाए रहे का जान ला, संकट पर संकट, संकट पे संकट आवत बा मनई के ऊपर। ठीक कहत हऊ जिज्जी, और देखत हऊ सोना चानी केतना महंग होइ गए, और गैस के लाला परा बा। लेकिन जान ला कि गहना गुरिया मनई ना पहिरे तब गुजर बसर होइ जाए। ओला खाए बिना बहिनी न चले। बहिनी, भियान सिलेंडर ना भरी गवा। हमार मन कहता पूरे घर भरे के लइके और योगी जी के खिया चल के बैठी, मोदी जी के खिया। हाँ, वहीं रहा जाए, वहीं खा जाए, वहीं सोवा जाए। जी, जैसे अपने सब देखत रहे पहिले के जमाना में, तो छोट छोट रहत गए हैं, ये संझा जूनी सबके घरे घरे से धुआं निकरे लाग, लागत बा जिज्जी वही जमाना में फिर लौट के आई गवा। हाँ रे लड़की, सही कहती है। अच्छा ये लड़की, तोरे तो गोबरा बटबे कीन, तो ऊपरी ऊपरी साइड पाथर झुरवावत है, तो दुई झोवा उपरिया हमहू के दे दिए। तो जिज्जी हमरा वैसे ना पूर पड़े वाला बाटे, वही में से तू टकाऊ बाटी। अरे तू पाथ ले तू जिज्जी कंडिया, भाई तो घमवा होबे का करिए रे। कहाँ से पाथी बहिनी, न गुआरू, न भैंस, न को चौआ, न चांगर, कहाँ से पाथ के धरी? छगरी तो बड़ा बड़ा किन बहिनी, ना छगरिया के ऊपर ही पाथी डारी। जिज्जी लागत बा कि जवन दिन आई जाए कि कुकरे बिलारी गोबर न बचे, वो सब पाथ पोथी लई है। ए जिज्जी, अब बैठे गुजर न हुए, जौन कहा के ओका कई जाला जिज्जी, बिहान सबेरे सबेरे बहिरिया सिलेंडर ले ले। ए जिज्जी, न हुए तो डीसीएम बुक कर लेवा जाए और सिलेंडर कुल लेन जाए लाद। हम तो कहा था जिज्जी, जवारी बगल से केहू सिलेंडर मिली जाए तो चला उहो भराई लेवा जाए। यही कहा था लड़की दखिनाही, सिलेंडर महंगाई होइन के बाटे, सबके थोड़ा भरा गहोए, केहू न केहू तो खाली मिलिन जाए, भरा भरा धई लेवा जाए, चला दो तीन सिलेंडर होइ जाए तो पूरी गर्मी आराम से कट जाए। हे जिज्जी, हम तो कहत हई कि चला उहे ऑटोया बुक कर लेवा जाए, लहे ठीक है, और वही लाद के लेके चला जाए। ये सटैया बहिनी मिले चाहे न मिले, हम बिहान मुड़े पे लाद के लेके जाब। बतावा जिज्जी, मोबाइल में रिचार्ज के वह ठिकाने ना रहत हमरे सब के। अब चली सिलेंडर के इंतजाम करी, कहाँ से इतना रुपया पाई जाए कि सिलेंडर भराई जाए? पता तो लागत बा जिज्जी कि कुल दहिजरा के पूते कमा कमा जिज्जी बलिया के कइले थे, कुल गैसिया बलिया के। बहिनी बलिया करते हैं, बतावा ले, भगवती कोप पड़ा जाए, कहूँ 5000 में सिलेंडर मिला रहा, के 2000 में बेचत बा, के 1500 में बेचत बा, के 1800 में बेचत बा। ऊ अकाल पड़ गया बा सिलेंडर के। जिज्जी लागत बा हमरे सबके जिए नाई देबे हैं क्या? सिलेंडर पे छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई? सिलेंडर पे छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई? ना हमरे लकड़ी बा, ना हमरे उपरी, ना हमरे लकड़ी बा, ना हमरे उपरी। चूल्हवा हम कैसे जलाई सखी, दिनवा कैसे बिताई? चूल्हा हम कैसे जलाई सखी, दिनवा कैसे बिताई? पहिले जो जनतेउ भैंस नहीं बेचतेउ, पहिले जो जनतेउ भैंस नहीं बेचतेउ। 90,000 कहाँ पाई, भैंस हम कैसे ले आई? 90,000 कहाँ पाई, भैंस हम कैसे ले आई? सिलेंडर पे छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई? सिलेंडर पे छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई? सिलेंडर पे छाई महंगाई, सखी दिनवा कैसे बिताई? अरे मोरी मैया हो, बड़की जिज्जी, ललकी, दखिनाही, तीनों मिली जाती हैं गैसिया भरावे। एकरे मतलब सिलेंडरवा मिलत बा। बहिनी रे, सबके पाछे पाछे हमहू पछुआई है, जहाँ ये सब भराई वहीं हमहू भराई लियब। और वैसे हम परेशान हो जात है, नजदीक गाड़े बहिनी सिलेंडरवे ना भरते। इतनी दूर बहिनी दौड़ दौड़ जाए थे, लाइन लगाई थे, दहिजरा के पूते लौटाई दिए थे। हम तो बहिनी 2000 देत हैं, तब्बो ना भरे। हमें लागत बा जिज्जी कहूँ जुगड़वाई है। हाँ बहिनी, हमहू पछुआई है पाछे पाछे। सोना चांदी पहिले न दिहा महंगाई, अरे सोना चांदी पहिले न दिहा